चिरौजी भैया, तिका अइसन कुछ करे के बाटइ कि कमवा बनि जाए, नाई कुल गड़बड़ाइ जाए। भले एका दू चार लाफा सारे के मरहू के परे चाहे गोगवा के, तो कौनो दिक्कत नाई बा, लेकिन कौनो न कौनो मेर बात बनाए लिए के बा, एका जाने रहो। हाँ काका, उहे महूँ सोचित बा कवन मेर बतुआई जाए कि बात बनि जाए और बिगड़े न पावे। गोगे, तू तिका शांते बैठा रहो, कुछ बोलो भर ना। ठीक है काका, हम बोलबे नाई करब। हे भगवान शंकर शंभू भोलेनाथ बाबा, कौनो मेर कमवा बनाए दो, 1 किलो लड्डू हम बिहान चढ़ाइब तुम्हें बाबा। गोगे, का कुछ कहत हो का हो? नाई काका, नाई, कुछ नाई, कुछ नाई कहने काका। ए बनवारी भैया, बनवारी भैया, तिका आओ बहरवा। जय राम बनवारी भैया, जय राम। भैया जय जय राम। का हाल है बनवारी भैया? अरे अब का बताई हाल भैया, जब से हमार बिटिया चली आ है तब से एकदम जान लो कि हमार दिमाग डिस्टर्ब होइ गवा बस। इतना सीधी साधी गाय अस बिटिया हमार बा, लेकिन ये पता नाई का कह दिन कि अब उ जाही के नाई कहत बा, कहत बा हम बप्पा जाब ना उनके हियाँ। बाबूजी नमस्ते। मने जान लो, जब से आए बा बिटिया हमार तब से हम खाना नाई खाए पाए बा कि कवन अइसन दिक्कत होइ गई कि छोड़ के चली जा सुबेरे सुबेरे उ। तिका बुलाओ बनवारी भैया बिटियावा के, कुछ पूछ जाँच जा, का दिक्कत रहा, का नाई रहा, तब तो कुछ पता चले ना का मामला है। हाँ भैया, बुलाओ तनिका। फूल कुमारी, ए फूल कुमारी, आओ बिटिया तनिका आओ। काका नमस्ते। खुश रहा बच्चा हमार, खुश रहा, दूधो नहाओ पूतो फलो। देखो कितना संस्कारी बिटिया है, यस बिटिया दिया लइके हेरबो तबो नाई पइबो गोगे, लेकिन तोहार दिमाग पता नाई कहाँ घास चरे चला गए रहा कि अब हम तोहें काव बताई। हाँ, मने इतना सीधी बिटिया हम आज तक नाई देखे रहन अपने गाँव में केहू हियाँ, लेकिन ई गोगवा पता नाई कवन एकर दिमागी संतुलन डिस्टर्ब होइ गए रहा कि अइसन कुछ काम करे लागी। अम्मा नमस्ते। भैया, तू नमस्ते करे लायक काम तो नाई किहे हो। मने तू हमरे बिटिया के इतना परेशान कइ दिहो कि उ भाग गया आखिर में कचाई के। यस तुहें हम नाई जाने रहन भैया कि यह मेर तू बाटे हो। मने अइसने क्यों करत है भैया कि सुबेरे डिब्बा लइके जाए लड़की खेतन तो तू पीछे पीछे जाओ, दरवाजा बैठ के रखाओ, केहू से दो टोक बोल बतुआए ना पावे, केहू से बोल दिया तो तोका मार दियो। मने यस किया करत है भैया, हम तो पहली नाई सुने है कि यह मेर क्यों रखवारी करत बा मेहरारू के। हम आपन लड़की भैया अइसन घरे हम नाई भेजब कि तू अब 24 घंटा बैठ के रखाओ ओका, केहू से बोले बतुआए ना दियो, कहूँ आवे जाए ना दियो। मने कौनो गलत काम करे तो रोको तो समझ में आवत है, लेकिन झूठे तू ओकर रखवारी किहे हो, तो ई तो हमरे समझ से बाहर है भैया। फूल कुमारी के अम्मा एकदम सौ आना सही बात कहत हैं गोगे, लेकिन एका सारे के हमरे सब समझाई तो एकरे समझ में नाई आवे। मने अपने बप्पा के बतिया ई नाई माने, एकरे बप्पा कहे चलो खेते काम करो, कहे हम मेहरारू छोड़ के जाब ना कहूँ। वो बेचारे परेशान होइ गए, अंत में कहिन जाओ जौन मन कहे तवन तू करो, हम कहूँ जाब नाई तोहरे यह कुल कामे में। हाँ, मने बताओ, हमरे सब समझावे आई तो कहा कि हम्मे केउ समझाओ ना, हम कहूँ जाए ना पाइब, कौनो काम धाम ना कर पाइब, हम खाली मेहरारू रखाइब। ससुर नहीं के रखाओ मेहरारू। अब मने इतना बन्हिस पे केउ मेहरारू रख पावत है, बांध के केउ रख पाई मेहरारू है? गोगे, तोरे समझ में यह बतिया नाई आवत रहा जब हमरे से सब समझावत रहन। काका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई काका। हम उ सोच के नाई, जौन तोरे सब सोचत ह, उ सोच हमार नाई रहा। हम ई सोचत, हम बहुत फूल कुमारी के मोहाइत हैं हम। हाँ, इनके बिना एक पल हम नाई रह पाइत। इन्हें हम यही नाते रखावत रहें कि और केहू से ना बोले बतुआए पावें। लेकिन अब हम का बताई, हमसे गलती होइ गई, अइसन हम नाई जाने रहन कि ई कुल कदम उठाए लिहें फूल कुमारी हमरे। अरे तो मोहात हो ससुर, तो मनब एकर मतलब केहू से बोले बतुआए तू नाई देबो? नोखे के मेहरारू तू पाए हो का? और केहू के शादी ब्याह नाई भय रहा गाँव गिराव में? तोहरे खाली एक ठो होइ गया कि बोले बतुआए केहू से नाई देबो, कि सबसे अलग हो तू? हे फूल कुमारी, हमें माफ कर दियो, अब अइसन गलती हम नाई करब फूल कुमारी। चलो खाली हमरे सथवा तू चल चलो बस, अब दोबारा अइसन गलती हमसे नाई होई, हम कान पकड़ित बा फूल कुमारी। आ देखो ऐसा है बनवारी भैया, जैसे गोगेव के अपने गलती के एहसास होइ के बाटे, तो देखो अपन बातचीत कइके पठाई दो लड़किनिया के, और हमरे सब साथे लियाए जाई आ हई। अब गोगे के कहि के लाए हैं कि अब दोबारा अगर अइसन गलती भय, तो फिर हमरे सबका बुलावे ना आयो गोगे, काहे से फिर दोबारा हमरे सब नाई आइब। फूल कुमारी, चलो हमरे सबके साथे, और अगर अब की गोगे कुछ तुहें कि रोकिन टोकिन केहू से बतुआए से या कहूँ आवे जाए से, तो सीधा हमरे सबका बतायो कि गोगे का ऊ दुर्दशा हमरे सब कइ दियबी कि अब कौनो जीवन में सोचे नाहीं हुइहैं ये। खाली कौनो गलत काम ना किहू बच्चा, बाकी जैसे मन कहे तैसे बोलो बतुआओ, जौन जहाँ मन कहे आओ जाओ, कौनो दिक्कत नाहीं बा। ठीक है भैया, भेज देत बा, लेकिन इन्हें समझाइ दिहो कि दोबारा अइसन गलती ना करिहैं, नाहीं तो ये जनिहन के काम जानी। अरे अम्मा बाबू, बिल्कुल निश्चिंत रहो, अबकी कौनो शिकायत के मौका नाहीं पइबो। हमरे समझ में आइ गे कि हमें मेहरारू रखवारी नाहीं करे के चाही। जाओ बच्चा फूल कुमारी, जाओ, गाँव के बूढ़ बुजुर्ग मनई आए हैं, उन्हों का इज्जत करो और साथे चली जाओ। अबकी अगर कुछ कहिहैं ई, तब बताइब अबकी। भैया बिरहुआ, आप सब देखा तो तनिका शेयर वेयर कइ दिया करो, देखा तो कौन कौन दिन देखे के परत है, हम वैसे हम परेशान रहित है, तनिका कमेंट वमेंट का तो कइ दिया करो।